अरे दतुला बहिनी, बरवा जुड़ियाइ लिहे होती, लटकत जाई ऐसा रहिया भर तहार। अरे भौजी, हम तो जुड़ियाइ ही जात रहन, ये कहिन कि बार ना जुड़िया, खोल के चला, सुंदर लगबू। ए मोरी मैया, ढेर दिन पर मर्द मेहरारू इकट्ठा होत है ना, बड़ा प्यार बरसत है रे दादा। आय, ई सरस समनवा काहे ना कुल धरवाई? कहो मोटका, ई हेडमास्टर बनी खड़ी हौ, चार चार जनी के आँखी से नाई देखात है कि सामान धरवाई दिए होती, वैसे परा है कुल अभी। जाओ बूढ़ा, निहायत मनई है, मने कहाँ दादा समनवा धरवाई दी, तू ही अखिया से देखो सामान धरे के जगह है। कहो दमाद राम, ई कवन गाड़ी लइके चला आयो, जगहिया नाई है। हाँ अम्मा, कहो नहीं, सोनहिस कहो। अरे सासू अम्मा, अब ऐसे बड़ा और कौन गाड़ी लइ आइत? मने हम बूढ़ा घर ही तुमसे कहन है कि ई अचार खटाई रहे दो अभी दियावे का, फिर कहियो केहू जाई तो अपन भेजवाई दिहो, लेकिन तू मानियो नाई। वैसे दुनिया भरन के कपड़ा लत्ता रहत तो अधिक तू ही अचरो खटाई देवे लागियो। काहे हा, काहे तू इरखाती हो? काहे ना अचार खटाई देई अपने बिटिया का? जोहलिक जियत है तोहलिक दियत है, जब तोहरे लोग का राज काज आई तो ना दियो। जाइत है गौवा में कि ढेलाई का टेम्पू लाई, कहीं लदाइत है सामान। बिटिया के यहाँ हमरे जाई चाहे जौन होए। हाँ, मने हमार बिटिया सर सामान ना लई जाए। ओ देख लिया ललकी दखिनहिया, ढेलाई का टेम्पू बान्हे गई गौवा में बूढ़ा। अरे जीजी चुपाई मारो, धीरे धीरे बोला दादा, नाई नंदोई सुन लीहैं। बूढ़ा वैसे चल बांकुर भोए रहत ही, अपने बिटिया के दाई जवानी छाई जात है भगी टन्ना से। कहिया दाई जांगर होई जात है जीजी बूढ़ा के। हाँ, अब अगर हमरे लोग नैहरे जाई तब देखते, कह देती धरिया रहा सामान, कौन जरूरी है तना लाद के लई जाओ, नाई जगह है तो रहाई दियो। जीजी, अपने बिटिया का नाई कह पावत ही कि खांची भर पैदा कैले है, जगह नाई है, कहाँ सामान धई जाए। अब हमरे लोग आठ ठौरा पैदा करे होइत तो बूढ़ा सबसे पहिले यह जवाब दे का ताना मारे होती। ओ, तो मने चुकती। वह लियो आई गई बूढ़ा, टेम्पुइया बूढ़ा। अरे टेम्पू सेम्पू नाई खाली हरिया, हगनुआ के मेहररुआ के पीरा उठा है, लड़िका होए वाला है, टेम्पू हवा लइके चला गए डिलीवरी करावे। ए दादा, हगनुआ अपने मेहरारू का ढेलाबरी करावे लइ गए। ये मोरी मैया, ओकरे तो सत सत लड़कियां हैं। लिया लिया, अठवां लड़िका फिनु होए वाला है, जत तोरे के। आ दादा, हमही नीक है, हमरे वही पिंकिया के बाद ये पिंटुआ हुआ है। का भौजी लोग, हम ही तो नाई सुनाए डारत ही दादा। बस, बस बहिनी, तहिक सुनौता है रिया, अरे जा तो जवाब तनाई तक छोड़त ही भौजइये। ओ देखो दादा, केहू के नाई सुनावा उनावा जात है। अरे भौजी लोग, बात ना दो दो, नान्हे भुआने दादा 16 देवखुर पूजे सब पावत है। ओ देखो, जाए दादा फिर से नंबर लगाई लिया, जब 16 देवखुर पूजे सब नान्हे भुआने पावत है, की रोके है। हाँ, आठ ठौरा बैठल है, ही गाड़ी में जगह ही नाई है। अब की एक ठो और लइका में मुड़ो बैठा। ललका जिज्जी, अरे नंदोयू अपने बड़ा रसिक आदमी है, तब और कब पहुँचता नंबर लगई है। अच्छा है, तोहरे लोग ही ठाड़ी रहे हंसे घुस क्यों ना, सर सामान देखा करियो, हम जाइत है, देखी निहोरवा का ढीसियमवा अगर खाली हो तो वही से चला जा कुल समनवा हमरे बिटियावा का। जाओ देखो दादा। जा भाइये, कहो। का हो नंदोई, गठा था? अरे भौजाई लोग, अबहीं कैसे गठी, घरा पहुँचे दियो। अरे दादा रे, गजब मजाक कीन रे, दखिनहिया जेठनिया नंदोई। अजी जी मेहरा है तब तो लाइन लगाए हैं। नजर न लागे हमरे नंदी, बड़ी सुंदर लागत ही आज बार बार खोल के महा महा। हाँ भौजी, गाछे रहत रहे हुई तो चोटिया तनिक छोट लागत रहा, और जब खोल ली हम तो महा महा चुतरे तक लटकत है बरवा। आई गई बूढ़ा फिनु, का बा बूढ़ा मिला? दखिनहा के नजरिया पराला हो जाए दाई बूढ़ा वाली तय दाई। मिला अम्मा? अच्छा, आज कुल दहिजर के नतिये बिजी है हर हर। अरे ओकर ढीसियमो नाई खाली बाय। एक ठो भैंस का ढेलबरी करावे लई कहा, वो बच्चा देवे वाली बाय। तनिक निरहुआ लगा, तनिक निरहुआ लगा, लगौते फोनवा मटकी। ना हो देखते कहूँ से जुगाड़ के एम्पुइये टेम्पुइये लई आवत, वही समनवा चला जात बिटियावा। अच्छा दादा, लगाई था। हाँ, तोहलिक तय लगा, और ना हुआ हम चली जाई बुढ़ऊ लगा, और कह दिया हमरे सखी का टेम्पुइया ना हुआ, फोन फान लगा के पूछा खाली है कि नहीं। हमरे सखियों के तो एक ठो टेम्पू है जौन चढ़प रहा थी। जाओ, जाओ अम्मा, तब बुढ़ऊ से फोन लगवा लियो, तोहलिक हम झिनकुआ के बप्पा से लगा कही था। हाँ, तो जैसन होई तैसन हमरे लगे फोन लगा के बताए। तो तुहू अगर अपने सखी का टेम्पुइया फिटवाए पाए तो आँख में बताई दियो, नहीं तो झिनकुआ बप्पा बोला लागे कि दुई दुआर बात होई गए। हाँ, हाँ, बतैबा। कुल दहिजरक नतिये मरत हैं आज। बड़े भद्दरम हमार तैयारी भय भौजी लोग। अबहिनी नाई गाड़ी घोड़ा मिली तब आज रुक्यो, बिहान जायो, का करे खाए? अरे भौजी, अब निकरि गई घरा से, आइ गई सड़की तक तो अब जाबे। अब आज वन्हे लई जाबे चाहे जैसे। अरे अच्छा दादा। ए मोरी मैया, मना मन लड्डू काटे थी निहाल ही। लगाओ जीजी, बड़े जने लगा फोनवा, नाई बूढ़ा आ जइहैं, बस तुही बोलिहैं। ए हाँ, हम तो भुलाई गए हैं, रुको। Hello, hello, hello. काव ले मोटकी, काव लगाए फोन? चिल्लाने हो? कौनो जरूरी है जब फोन करी तो चिल्लाही लागो तू? सर सामान तोहरे बहिन का कैसे जाए? तू काहे मोटकी इतना लंबा गाड़ी ला है, कम परि गए का रे? अच्छा, तू नाहीं जानत है का काहे कम परि गए? लड़के बैठ लेहिन बीचे मा, अब जगह नाहीं है। ये त मोटकी, लड़कन वड़कन का कौन मेर बैठाई रे कि जगह ये नाहीं है? ए, आके निपटो, कौनो हम नाहीं इतना कुल पैदा करे, अपने बहिन से कहो। नहु सार लइका जौन मेर गाड़ी चलाए, ट्रेन वरेन लइका आवे के रहा। हाँ, तो वह कहीं कहो, काव लावे के रहा, हमसे का गुर्रात हो, सर सामान कुल ऐसे पड़ा है। ए दादा, सुनत हो, हो झिनकू बप्पा? ए दादा, ई मझिलके लड़िकवा हो कि सझिलका दादा, हम जानी नाई पाई, त आठ ठौरा है दतुला बहिनी के। जौन एक मिला नंगात रहा साइकिलिया करती, ओकर साइकिलियो धरा हो। ई बाऊ कौने गाड़ी मोटरे में इतना सामान अमाई? अबहिन यह भला भा हमार नजरिया परा दादा, साइकिलियो जात है। अरे तो साइकिलियो जात है तो तहार काव जात है? ओकर नानी दी है, माई दादा हमार दीन है। अच्छा, चाहे जे दिए हो, ओकर हमसे सफाई ना दियो तू। ई बताओ, इतना कुल अटैची बक्सा कुल लिहे दतुला बहिनी जात हिया बनाई है साल भर का हो? अरे हम कही थे ओकर जब मन कही तब आई, ओकर नैहर हुए। तू काहे अपने नैहरे चल दियलू? तुहसे नाई क्यों सवाल जवाब करत अन्ना। अच्छा, जाई ले नाई का, रहाई दिया लो। अच्छा, हे झिनकू बापा, तू धरो फोनवा तो। यही दतुला बहिनी के दुल्हा हमरे मुँह ताकत है भला भाई। इतना इतना बात कह दियन दादा, हमरे होशिये नाई रहा किया बैठा है समन में। हाँ तो मोटकी, त ऐसे ताव पेश में भुलाए जाले क्या बैठा है क्या नाई। समन में तोहरे गाड़ी लगाए खड़ा है, लड़कन बैठाए, तोहरे नाई देखान। अरे भला भा कही था धरो हुआ, तुहसे लड़े लागे, तुहसे जो लड़े लागी था तो नाई कुछ होश रहत कि क्या आगे बगले है क्या नाई। हाँ तो मोटकी धरू। अरे हाँ हो सुना, धरे के नाई है दादा, कहूँ टेम्पू सेम्पू हेरो, बूढ़ा कहा थी, कैसे जाए समनवा? अरे तो मोटकी धरबे तब तो कहूँ हेरब। हाँ तो धरी था, फटाक से फाइनल बात बताओ। हाँ धरो। ई हर घड़ी ऐसा हमरे साले साहब आपस से झगड़वा करा लें का? अरे भैया, उनका ऐसा आदत है ना, उनका आदत ऐसा है। अब तोहरे यस नंदोई नाई के होई जाए कि अपने मेहरारू के इतना मोहाए। लाइसेंस बैठाए हैं एक ओर से। अब इतना नाई मोहिया देखाइन कि लाइन लगाई दे, कहो देखी ना जेठान। हाँ जीजी। ए भौजी लोग, ना भैया का फोन फान आए, ना अम्मा आई। जातू तोहरे ही लोग देखतू गौवा मा। अरे दुई चार गाड़ी है, कौनो वही टेम्पुयो डीसीएमओ लेना आई है। देख लेतू भौजी लोग, कहूँ ना कहूँ, केहू ना केहू तो खलिए होई। अम्मा केतना गौवा में दौड़े, चार चार जनी हिउ, चार ओर निकर जाती तो जरूरे कुछ मिल जात। ठीक है बहिनी, जब कहत हो तो जाइत है दादा, हेर दीत है। चलो हो, सही कहत ही दतुला बहिनी। आओ चली, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम चारों ठाव चारों जनी चली जाओ। हाँ, कुछ ना कुछ तो मिलबे करी, गाँव में बहुत साधन है। तो चलो जीजी, का करे, जनाए मान होई तहाँ नंदी रिसिया बाद में कि भौजैया जात जवाबत का बात नाई मानी। चलो जीजी, चलो। चलो। ओ देखो दखिनहा के सरफ टल्ला जाती, जान पर तो सबसे पहले वो नहीं हेर ली हैं। अरे चलो चलो, हाली हेरही खा। जा तो जवाबत नरक करे ही भैया लोग बहिनी लोग। यही कहा है नंदी वंदी पसाए रहा थी भौजाइन का। हे दूर बैठी हो क्यों पास आती नहीं, इन छोकरों को पीछे क्यों बिठाती नहीं। जाओ भला भय, कुल मिला घुसर घुसर अपने बिचौं बैठ गए तो कहाँ हम बैठित? तो के जनते हो, तोहरे बगलिया अगर हम बैठ जाइत ना, तो हमार भौजैया मजाक कई कई हमें मार डरती। तब यार कैसे ठिकाई बताओ? अरे चलो ना, अब्बा जब आधा रहिया नाघब गौवा से, तो लड़िकवन का पिछवा ढकेल के तोहरे लगाए आए जाब। जैसे ही सोचल्या रहली वैसन धनिया मोर बा, सांवर बा ना गोर बा ना। भौजी लोग चली गई, दाव पाए गयो नहीं। तो का करी यार, मौके के तलाश में तो रहन, पेट भर तुहे निहारे नाई पाए रहन कि नीक से देख ली। अरे चलो घर ही चली थे, दिन रात देखियो का करे खाए। अच्छा यार, ऐसा एक मिनट चुप मारी का हम तुहे देखी तू हम्मे। जा भला भाई, कुल लड़के हैं तू और। अरे यार मान जा, तू हम्मे चुप मार के देखो एक सेकंड, हम तुहे। अच्छा चलो तू हम्मे देखो, हम तुहे दादा, जौन कहवत तौने होई। हाँ तो देखो चुप मारी के। हाँ हले चुप मार के देखा जात है, तू चुप मारो। मोहब्बत देखा। बपई रे बपई, अबकी तो भैया 10 ठो अइहैं साथे। लाओ दादा खेखारी, और का करी। अरे हे भौजी हो, हे बाहर मोकलो भौजी। का भा भौजी, काहे इतना हौवा होई गए रे? मिला समरिया और को कि नाई? दादा, कवन बहाना मारी के तोहार रासलीला दिनन देखी था। अरे बहिनी, हौवा यह नाते होई गए ना कि यह देखी था कि दामाद राम छटके लड़का कोरवा में लिया है, इतना सार तेज होई गया जगहिया कि एक ठो कोरवा में बैठा घरा तक ले जइहैं यहाँ। पहले भौजी तू बताओ, जौन पूछी था जीव लागा हमार, मिला कोनो गाड़ी घोड़ा कि नाई? ए बहिनी, हम्मे तो नाई दादा एको गाड़ी घोड़ा मिला। सबसे पहिले भगी रहन देखे और सबसे पहिले अठाड़ी होई गन बतावे। हे भौजी, तो देर ना करो, तनिक फोनवा लगा के पूछो बड़की भौजी से मिला कि नाई। अबकी बहुत जल्दी आ नहीं जाए कती ससुरिया। हाँ, हाँ बहिनी, लगाई थे, रुको। हेलो, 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 हाँ जीजी, दखिनहा बोली थे, मिला कोनो गाड़ी घोड़ा? आ दादा, तू तो औरो चीन्ही थे, दखिनहा बोला थी, हाँ मिला। तो आओ जीजी, हाँ, है दतुला बहिनी लगा, हम हियरन दादा नाई मिलत तो हम कहन ला फोनवा लगाई तोहरा लगा। मिल गया, मिल गया, जहाँ ठाड़ी हो, वहीं ठाड़ी रहो। समनवा लदाई हो, ना डोल जाओ कौनो ओर। अरे जीजी, आओ, हम यहीं ठाड़ आई बिना लदवाई दिया, कहाँ डोलब? हाँ, तो आई था, काटो, काटी था। अरे दादा रे, इतने हराई तो मिल गया बहिनी। हाँ भौजी, सुने न, हौसला में भयन दादा मिल गया, जानो नी खाना नरक होई जात। जाओ तू पहुँचो हाली। यह दतुला बहिनी, हमार फोनवा चार्ज नाई है, जाई तका लगाई दी चार्ज होई जा। हाँ, एक खूंटी रहा बहिनी, अब अब्बे आई थे जैसे गड़िया आई लदाई देबे कुल। हाँ जाओ भौजी, लेकिन देर ना करो, फट से आई जाओ, ना तुहाँ गोरे परे बाद में गाड़ी आओ बाद। हाँ ही बहिनी, जाओ गन त्यों आन दादा, हम उमेर आई भला। तो जाओ भौजी, जाओ, जल्दी जाओ। अब की ससुरिया जाए में बहुत निहाल है, का बात है?